जमाना यतना एडवांस होइ गए है कि काव बताई। गए रहेन अपने साढ़ू खिया लखनऊ, वह गेटे पर उनके लिखा रहा, "सावधान, अंदर कुत्ते हैं।" बादी मा जब अंदर चाय पानी पियन, तब बोलाइन, कहिन, "शेरू, हियाँ आओ।" जब कुत्ता हमरे सामने आवा, तब जाए के डाउट क्लियर भय, नाई तो हम कंफ्यूज रहन कि यनही सब तो नाई। खैर छोड़ो, जमाना बदल रहा है। पहिले 1 रुपया के सिक्का पर अनाज छपा रहत रहा, तब 1 रुपया में अनाज मिलत रहा, और अब ठिंगा छपा रहत है। झिनकू के बप्पा, जाइत है चाय बनावे, उठ जाओ। काहे, मने हम भगवनवा मा सोवा है का? अरे नाही, हम कहेन सोवा हुआ, उठ जाओ, मुँह हाथ धोई लियो, तिनी भर तरो ताजा होइ जाओ। काहे, मने हम बासी होइ गयन है का? उठ जाओ, और कुछ नहीं, तू बहुत बालू पियरत हो। अरे उठा तो हई, एक दाई देख लियो पहिले, अब दुनिया से उठ जाई का? हम्मे लागत बहिनवा ढारे रहे, अबहिउ ढारे हो। हाँ तब का, तू जागत हिउ, हम सोवा रही तो तोहरे चैन काहे? मने भगवाने बनाइन रहा तुहैं? नाही, गूगल से डाउनलोड भयन है। हलो, तोहरे अस मरद कबो देखे नाई हम। तो देख लियो, बैठा है, कवन पैसा लागत है। हलो, चाय पियो, तुहसे बोलो गुनाह है। ई काव हुआ? अरे खाओ तो पहिले। अरे बताई दियो पहिलवै। खाओ तब बताई, पहिले काव बताई? अरे बताई दियो, ताकि ऊपरा पूछे कि काव खाए के मरा रहो तो बताए तो लई जाई। मने इतना बेकार है का? मने देखही में लागत है कि खाए के बाद सपरिन जाओ। रबड़ी हुए रबड़ी, हम खायन है, कुछु नाई भाई। ई रबड़ी हुए कि रबड़ा? यका तुही खायो, हम चाय पी लीत है। कान कवन मेर महकत है। खौआ ढेर दिन के होई गए रहा, हम कहन खराब होई जाई तो रबड़ी बनाई ढारन। खराब नाई होई जाई, खराब होई गवा है। अब उहे खराब हुए से पहिले बनाई ढारा करो तो का होई जाए? हम सोचन काल बनाई, काल सोचन काल बनाई, काल सोचन काल बनाई। होली ऐसे धरे हई, टाइम नाई पायन। धन हो महारानी। महारानी तो कहौ न, नौकरानी इतना कदर नाई है हमारी यह घर में। अगुआ का लागे, कहिस रहा बहुत अमीर है। पहिले रहन, तू जब से आयु तब से गरीब होई गयन। मिटाई दिहु खाए खाए हम्मे। हम्मे नाई पता रहा कि ऐब से भरा हो तू। तुहू का तो बताइन रहा, बिटिया गाय ही गाय, ई नाई बताइन रहा कि मरकहिया वाली हुए। हर सामान मिलेगा हाफ रेट में। ई के आई गए भैया? कोई भी सामान लीजिए, 50% डिस्काउंट में। लई ले मोटकी, तोरे बहिन के बियाह है, वॉशिंग मशीन ले कहत रहे, जा लई ले। प्रॉफिट में रहबे, 20,000 का आवत है, 10,000 में मिल जाई। हाँ झिनकू क बप्पा, बढ़िया दिमाग लगायो, चलो चली देखा जाए। हाँ चलो देखा जाए। अरे भैया, तू ही हुओ का? हाँ भाई साहब, हम ही हैं, बताइए। यार, देखे में तो बहुत मामूली लागत हो। देखने में मामूली हम हैं, लेकिन हमारी कंपनी नहीं। हमारी कंपनी आपको दे रही है A to Z, कोई भी सामान लीजिए 50% रेट में। हम्मे मेहरारू चाही, मिली? उसके अलावा सब कुछ है मेरे पास। यही बैगवे में भरे हो का? वो देखिए, पिकअप जो लौक रहा है ना, उसी में है सब सामान। हम्मे टीबी चाहत रहा। अरे गबोधर काका, बहुत खतरनाक बीमारी है, टीबी का करबो यार? अरे चुप रहो यार, तुहें कुछ नहीं आवत, तू हो भट्ठ गंवार। हमें देखे वाला टीबी चाही। बिल्कुल मिल जाएगा। दूसरे वाले गांव पे पिछले हफ्ते में मैं गया था, वहां पे 100 ऑर्डर था, 100 लोगों का मैं सामान पहुंचा के लौट रहा था, तो हमने सोचा कि इस गांव से भी कुछ ऑर्डर लेते चलूं। तो जिसको जिसको जो जो चाहिए वो नोट करा दे, अगले हफ्ते में गाड़ी आएगी, उनका सामान आ जाएगा। हमें वॉशिंग मशीन चाही 20,000 वाली। तो आप 10,000 जमा कर दीजिए, अगले हफ्ते में आ जाएगा आपका। हमें टीवी चाही 30,000 वाला। 15,000 जमा कर दीजिए, अगले हफ्ते में मिल जाएगा आपको। ई बताओ, मोबाइलियो मिल जाई? मोबाइल तो है तोरे बे। अरे बनवारी भइया, अधिया रेट मा मिलत है, लइ लिए दियो। जब सदिया होइ जाई तब मेहररुआ का दइ दियबै अपने। यह जनम मा तो मुश्किल है। जिसको जिसको जो लेना है, लाके पैसे जमा करो और नाम नोट करा दो। आज मंगलवार है, आज ही के दिन अगले मंगलवार को आप सभी का सामान मिल जाएगा, वो भी इसी जगह पर। हे भइया, हम अगवे खड़ा हन, हमार पहिले लिख लियो। हमार नाव है सुखे। हम्मे चाही मोबाइल वीवो V50, ऐ साइत है 38,000 के। हलो, हमसे 19,000 लियो नगदे। चलो ठीक है, तुम साइड हुओ, हवा आने दो। आपको क्या चाहिए माता जी? तोहरे अखिया मोतियाबिंद होइ गए हैं, मने हम माता जी देखाए परित है। अबहीं 32 साल के हई हम। अच्छा अच्छा, ठीक है भाभी जी, आप नाराज काहे हो रही हैं? क्या चाहिए आपको? हम्मे चार्जिंग वाला मोटरसाइकिल चाही। अब तो आपका उमर खतम हो रहा है, क्या करेंगी लेकर? अरे मरे के बाद कबरिया मा चलइबे होइहैं। तू तो चुप्पे रहो ढुरकुल्ली के बाबा। अरे हम नाई, केउ अउर कहिस हो। लाओ पैसा जमा करो, 30,000। ई लो पैसा, अब अगले मंगलवार का हम्मे यही चाही मोटरसाइकिल। ठीक है माता जी, भाभी जी, अब साइड हो जाइए, हवा आने दीजिए। आपको क्या चाहिए? हमको चाहिए टीवी, वो भी 40 इंची वाला, जिसमें खूब बड़ा बड़ा दिखे। क्या चीज? भोजपुरी पिक्चर और का। भोजपुरिया दीवाने हैं लगता है आप। हाँ तब का। ठीक है, पैसा जमा करिए और जाइए, अगले मंगलवार को मिलिएगा यहीं पर। ठीक है। आपको क्या चाहिए? हमरे कउनो चीज के कमी नाई है, ऊपर वाले सब कुछ दिहे हैं हम्मे। सकलिए से लागत होई हमरे। हाँ, देखने में तो आप अमीर लगते हैं। भइया, देखही मा खाली लागत है, इनके कच्छा बनियान मा केतना छेद है, हमही जानित है। कुर्ता पैजामा ना देखो इनके। अरे मुद्दे पे आइए, आप तो भटक गई हैं, क्या चाहिए आपको? वॉशिंग मशीन चाही 20,000 वाला। 10,000 दीजिए, कल्ले से निकलिए, अगले मंगलवार को मिलिए। लियो पकड़ो। ठीक है, आप लोग जा सकते हैं। लागत है आई नाई भइया। तोहार बूड़ जाए तो नीके है, सुम्ह के धन चंडाल खात हैं। अब्बे कहि दियो कि एक ठू चाय पियाई दियो सुखे, तो कहिहैं हमरे जहर खाए के रुपया नाई है, चाय कहाँ से पियाई? और मोबाइल खरती चट्ट दे निकरा गड्डी। बनवारी भइया, लागत है गोला दइ गए का? हमहू का लागत है उ चूरन दियत रहा हमरेन का। जवन जवन पुड़िया छोड़ित रहा ससुरा कि पूछो ना। चलो चल के देखा जाए, कवन पता आइन हुए। हाँ चल देखा जाए तो। हे आई तो गए भइया, बहुत जने कहत रहे कि अब अइबे न करिहैं, लुटेरा रहे, लूट के लइके चला गए। हम्मे तो पूरा विश्वास रहा कि भाई साहब अइहैं जरूर। इनके सकलिए बतावत है कि ये बहुत ईमानदार घराना के हुए। हे भइया, पहिले हम जमा किहे रहेन, हमार मोबाइलिया दियो। सबको मिलेगा, जिसने जिसने जो जो सामान मंगाया था सब आ गया है। ये लीजिए आप अपना मोबाइल। वीवो V50 हुए हो? हाँ हाँ बिल्कुल, आप देखिए तो। अरे वाह, बहुत सही, मजा आई गए, मजा आई गए। ठीक है भइया, हम तो चलेन। हमार टीविया दे दियो भइया। हाँ, पिकअप में रखा है, जाके ले लो। वहाँ पे रामू नाम का लड़का है, बता देना, वहाँ ले लेना। हमार वॉशिंग मशीनिया भइया? आया है भाभी जी, आपका भी आया है, आप ले लीजिए जाके। हमार स्कूटिया भइया? वो भी आया है, आप ले लीजिए जाके। जाओ सभे सामान धै धै आओ, अब की और बड़ा बड़ा सामान ऑर्डर करा जाई। हाँ भइया, धई के आवा जात है। बस चट्टई गयन पट्टई आयन, अब की चरपहिया मंगाइब हम। हाँ, तो आप सभी को सामान चाहिए, वो भी आधे रेट में। हाँ हाँ भइया, हम अगलन दाई जानत रहेन, उ तो हमरे पैसा नाई रहा। अब की हम इंतजाम किहे हई, उहो भैंस बेच के। आज तो बड़ा ग्राहक है भइया। तो क्या दिक्कत है, हमें अपने घर से थोड़ी न देना है, कंपनी दे रही है तो मैं दे रहा हूँ। बहुत नीक मनई है तैं भयवा। लाओ, सभी लोग एक एक करके पैसे जमा करो और अपना नाम लिखा दो। सबको अगले हफ्ते में इसी दिन को सामान मिल जाएगा। ठीक है भैया, हमार नोट कइ लियो सबसे पहिले, हम मंगाइब एप्पल मोबाइल। ठीक है, ठीक है। ई बताओ भैया, भैंसियो मिल जाई? बिल्कुल मिल जाएगी। तो हम्मे भैया दुइ ठू भैंस चाही। अउ हम्मे सिलाई मशीन, अउ हम्मे चाही फ्रिज। अउ हम्मे चाही साइकिल। हम्मे चाही अपाची गाड़ी। बड़के बप्पा रुक जाओ, ई कलुआ कहाँ से आइ गए हो? बड़के बप्पा सुनो, अबकी तू ना लियो, हमरे लोग लिया जाई बुलेट, उहो अगले हफ्ता मा। जैसे कुल एक हफ्ता और चल लियो साइकिल से। अरे नाही, मंगाए लिए दे यार। अरे एक दाईं खाली मान जाओ हमरो बात बड़के बप्पा यार। चल ठीक है, तैं जिद करत है तो एक हफ्ता और चल लेबे साइकिल से। हाँ भैया, सबके सामान लाओ, हमार आर्डर अगले हफ्ता रही। ठीक है भैया, तो अब हम चलते हैं, मिलेंगे आप सभी से अगले हफ्ते इसी दिन, इसी समय, इसी जगह पे। ठीक है भैया। चली भैया, एक हफ्ता होइ गए, सभे पहुँच गए, हमहीं का देर है। चली, आज मंगलवार हुए, सामनवा लाए हुई हमार। ऐसे सामान मिले अधिया रेट मा तो का पूछे के रहे। हे, अबहीं आइ नाई का भैया? मने देखत हौ सभे झुरान जात है, आवा नाई अबहीं। देखेव बड़के बप्पा, हम पहिलवे जानत रहेन, यही लिए हम तुहका मिनहा किहन रहा। हम्मे पता रहा, ई ससुरा बहुत बड़ा फराड करी। हम तो भैंसिया बेच के जमा किहन रहा भैया। अउ हम मेहरारू के पायल बेच के। हम मंगलसूत्र गिरव धई के। हम्मे पता रहा, ई पहिला हफ्ता सबका सामान दियई, सबके विश्वास जीते के लिए, अउ दूसरे हफ्ता मा लइके गोल होइ जाई। काहे से अगर सामान अधिया पा बेचे ओकर मुनाफा हुअत, तो बड़े बड़े शहर में ओकर खुद के मॉल, खुद के दुकान होत। उ गाँव गाँव काहे आवत बेचे? सही कहेव कल्लू, लालच बुरी बला है दोस्त। पूरा गाँव लुट गए दोस्त, खाली हमहीं बचन है, उहो तोहरे बचाए से। तो लालच बुरी बला है, कबो लालच नाई करे के चाही। सही कहेव कल्लू।